कहो बहिन, खायू आयू? और कहा, आपन हाल चाल सब ठीक ठाक चलता है? पतोहिए सब मजे में बाटी? खाना पीना सब टेम टेम पे मिल जात है? अच्छा तो लेकिन बहिन, एक बात यह है, हमरे पतोह तो यस नाय बाय, हमरे दुई हैं, दुइनो सपूत हैं, और दूनो पतोहिए हमारे एक ठू अंदर करत, एक ठू बहिरे। आ खाना पीना अलगी बिलगत तो जान लिया नाम उन्हन के कोसों दूर भागत है। एक बात तो यह है। ए बहिनी, का बताई, आपन आपन करम और किस्मत ही हुअत, जतना करम हम लइके उतरी है वतने तो होए। हाँ बहिनी, ई तो हइये है। अच्छा तो बहिनी ठीक है, चलत है, फिर कहियो आउब। ठीक है बहिनी, ठीक है, जा फिर। कहो दुलहिन, केस तू हियाँ बैठी उठी यहाँ? कौनो टहल वहल नाहिन घरा का? नाही अम्मा, काम कौनो ना, आपन बने लेहन, खाए लेहन, अब आपन बैठी उठी है, काव करी, कौन लड़िया ढकेले क बाय। ऐ जौन है मजुरवे लाग है, गोहुआ दामा जात बाटे, और अगर जो दूनो तीनों जनी मिल के और तनिका करवाए लेतू, जौन है गोहुआ मा भुसवा उसवा पछड़वाए लेतू, गोहुआ हुआ जौन है पछड़वावे के परत है, हर हर कराए लेतू, धै उठाए ले जातू, तो कम से कम जौन है जौने मजुरिया बच जाए, आखिर तोहन सके मन से धुअक तो रुपयवा खर्च होए। अय अम्मा, होते ना कौनो हमरे ना आँधी आई बा, जब वका सबका सोचे के चाही कि हमरे अकेले सोचे होई जे, हमरो तीसरा हिस्सा है। जब केहू जनी न जइहे तो हमहू न जाबे। हम कहियो अपन नैहरे मा देखे नाही रहन, हंसिया तो हम हाथे से ना छुए है, तो हम गोहूँ करे जाबे। अच्छा, तो तने बड़े लाट गवंडर के बिटिया हो, उनका दूनो जनी के बलावा तो, छोटका के बलावा, ओका मझिलकी का। हाँ, बलावत ही। अरे हे छोटका बड़का, अम्मा बलावती हैं, अम्मा। का है अम्मा, का करे के बलायु है? अरे हम ई कहत ही कि मनैवा लाग अहाँ, गोहुआ हुआ भराए लिए जा, बोरियवा में दवाई जात बाय, और अनजवा दुअरवा पर का आए बाय, जो भर लिए जाबू, ना पियो पी जाए तो अपन तोहरन सब तो खात जाबा, तोहरन सकत गेद गेदहरा खइहैं, आखिर हम मुड़वा सब लादे जाबे, बतावा, बैठे बैठे फइहावा करी, तोहरे तीनों जनी कौनो असर ही नाय परत। आय तो काव करी अम्मा, हम देही केतनी भारी है, हमरे बस के नाय ना, हम उकुरु मुकुरु बैठी नाय पाइत, कहाँ कैसे हम खसक खसक टहल करब। अब अम्मा हम तौ ना जाब, जब ये दुई जनी बड़ी हुए हमसे पहिले आवत जाती बाटी, अबहीं त हमका 5 साल भा आवत जात। अब्बे गाँव देश के मनई तिनई जे देखिहैं सब काव कहिहैं, हो देखा इनके नईकी पतोहिया अबहिने जवन है दुआरे खेते बारी निकरे लाग। अच्छा, चूल्हा धरत कि तोहरे तीनों जनी के नाय शरम लागी, आपन आपन पोए पोए बने बने अलम्मा दलम्मा पेलत इहा चापत इहा, और जौन है खेते बारी टहल करे के सबके शरम लागत इहा। वाह रे जमाना वाह। ठीक है, कौनो बात ही नाय ना, जतना गोहूँ अबकी होत बा सगरो बेच लियब सगरो। जा जा हियाँ से, आँखी काकिस डोलत जा, भगत जा। हे चश्मा वाली दीदी, चला न हुए अपने सब मिल उल के कई लीन जाए, आज बुढ़िया बहुत फरंटी बा। ए लखा, हम ना करब, अपने नैहरे में हम हंसिया ना छुए ही, कहियो खेते के मेड़े ना गए ही, समझियो? और हमरे बस के नाय ना, मनसेधू हमार 50,000 के नौकरी करत बा, और हम खेते में टहल करबे। हो देखा इनके, हैं, तीसरा हिस्सा हमें चाही और हम ना जानित। न हुए मोटका जीजी, तू चला, हमहू तू मिल के कई लीन जाए, का एक जनी न करिहे तो सब जनी खेतिया छोड़ दीन जाए। आखिर मजुरवे लागा है तो मजुरिया अपने सबका दिए परे। अरे भागा, हम ना जाबे, तू भिखमंगा बिटिया हुआ, चिरकुट घरे तोहरे अटत जुरत नाही रहा, तू खेते बारी के है, तू जा, तोहरे बड़ी शौकी लागी है मनइन के साथे मिल के टहल करे के, है नहीं ता। आई जब केहू जनी के गर्जी ना आए ना तो का हमरन बड़ी भारी गर्जी लागी बा? भले चिरकुटे भिखमंगे घरे खोई, यह मेर के ना कहा करा जीजी, जानियो, हमरो मनसेधू इंजीनियर बाय, कमात बाय। हम तो भैया कुछो ना जानी, तीसरा हिस्सा चाही और हमसे कौनो मतलब ना है ना। तीसरा हिस्सा हमहू के चाही, तीसरा हमहू के चाही। सब जनी आपन आपन मजूरी दियत जायु, वो हमा का है? हाँ, हाँ, दे दियब, जौन गेहूँ मिले वही मा से मजूरी निकाल दियब। हमहू आपन निकाल दियब, तो हमहू आपन दे दियब। काव बताई, बड़ी भूख लागी बा। का जनी आज इन्हन चुल्हवै नाय बारी। अबहीं बतावा, 1:30 बजे के टाइम होइगा, कौनो आज खबवै नाय लइके आइन। का जनी कलिहाँ बोली देहे रहन, ओकरे रिसी तीनों मिली नाय लाई। कनी कौनो साठी गाँठी कहे रही, देखी बलाई तब। अरे मोटकी, दखिनाही, घुंघुटाही, चश्माही, लाट गवंडर के बिटियावा। ए, नानी नी हमरी। हाँ अम्मा, हाँ, बलायु है। हाँ, बलायन तो हइये, हियाँ आवा सब जनी, तीनों जनी आयु। हाँ अम्मा, आइ गएन, आइ गएन। अरे का भो अम्मा, कौनो बात ही होइगे का? नाही, कौनो बात ही नाय होइगे। पहिले ई बतावा, आज हमें खाना केहू नाय लाइस? तोहरे सब आज चूल्हा उल्हा नाय बारे रहू का? का बताई अम्मा, आज हम सब्जी भात बनाए रहन, दोपहर में कुछ बनौबे ना कियन। हम सोचन बड़की दीदी देहे होइहैं, मोटका दीदी। जा अम्मा, हम तो सुबेरा में बस चटनी और रोटी बनाए रहन, उहे खाए रहन। और आज हमरे पिसान चुका रहा है, यह नाते हम ना बनाए। हम सोचन के जान चश्माहा दीदी और घुंघुटाही लाइन होइहैं दोपहरवा, कहियो कहियो तीनों घर से तीन तीन थरिया आई जात रहा, ना खाए पावत रहू, यही नाते ना लाइन अम्मा। का बताई अम्मा, आज हम तो सबेरे पूड़ी सब्जी बनाए रहन, दोपहरवा कुछो ना बनाए। सोचे रहन पना वना बनवे के फरावारा, तो के पलनवे कैंसिल होइगा। फिर हम सोचन चला संझवा बनाउब, हम सोचन इनके दोनों घर से आए हैं, यही नाते हमहू ना लायन। अच्छा, तो तोहरे तीन जनी के चक्कर मा आज बूढ़ा बैठी झुराती हैं, आए? आहि रे दादा, का हम बताई तोहरे सबका। भाई, एके कौनो गल्ली निकारा, यस तो ना बीती, यस तो हम जौन हर वजह झुराबे, तू सोचबू वै लइहैं, सोचिहैं वै लइहैं। का कहतिया हो चश्मा हो, गाजीपुर वाली? हैं? यस तो काम न चले। हमार तो ई मतलब है कि एक महीना तू खवावा, एक महीना घुंघुट्टा ही खवावा, एक महीना हम खवाई। ठीक न रहे? हाँ, ई प्लान तो सबसे बढ़िया रहे हो मोटका। ई तो सबसे ठीक रहे, एक महीना तोहरे हियाँ खाए, एक महीना हमरे हियाँ, एक महीना घुंघुट्टा ही खिया। अच्छा, तो तीनों जनी पारी लगाए लिहू हमारा, हैं? ठीक है, कौनो बात ही नहीं है ना। अच्छा ठीक है, तीनों जनी यहीं रहा, अब्बे आवत ही। कहो मोटका जिज्जी, हमका लागत बा अम्मा गए बाटी, गहना वहना या तो धरी होइहैं, सोचत होइहैं उहो बाँटी बाँटी दी। हाँ, वही अम्मा के लगे गटैया वाली हंसुलिया बा, हम देखे रहे सोनवा वाली, जवन 500 ग्राम के बा। अरे, अबहीं अम्मा के करधनिया बाटे आधा किलो के, तोहरे सबका नाय पता बा, ओका देखे रहन हम। और धनवा बोरो हम लुकवाए हैं, उहे लावे गए होइहैं। हाँ, चला आज अपने सब माला माल होइ जाए, खोए उहो मिल जाए, पायल वायल बनवाए लेब हम तो। अरे अम्मा, ई का लइके आए है? डंडवा का करबू? गोड़वा में चटा उटा तो नाय गया है? चले वाले में दिक्कत बा का? अरे अम्मा, भैंस वैंस बांधे जाती है का? भैंस ना, भैंसा बांधे जात ही, भैंसियन का मारे जात ही, तुहका तीनों जनी का। पहिले ई बतावा, हम अकेल जवन है, तीन बेटवा और तीन बिटिया खवाएन पालेन है, और तू तीन जनी आई गयू काल काल के छिछुअरी, और जवन बाटे हमरे पेटे के पारी लगावत है, एक महीना वनके हियाँ, एक महीना वनके हियाँ। तो एक काम ई है कि तू तीनों जनी जे एक महीना हमें बनाए खवाए, ऊ घर में रहे, बाकी दुई जनी निकल जा। कहाँ रहबू, ऐसे हमसे ना मतलब बा। जहन्नुम में रहा, जहाँ मर्जी हुआँ रहा। अरे मोरी अम्मा, ऐसे करा अम्मा, कहाँ जाब हमरे सब अम्मा? झगड़ा लड़ाई कई के भगवबू अम्मा, तो नैहरवा वाले न रखिहैं अम्मा, हमरे घर तो वैसे सब गरीब है। हमका अमीरी गरीबी से ना मतलब है, जा जहाँ मर्जी हुआँ जात जा। बेटवन के लगे कइ दियब फोन, और उनसे दियब हम बताए सगरो कहानी तोहरे तीन जनी के, जवन चढ़े चढ़े खाती हा, दुंदुआती हा। अरे मोरी अम्मा, ऐसे ना करा अम्मा। अरे अम्मा, नैहरवा वाले भगाए देंगे, खदेर देंगे कि लड़ाई कई के आई है ससुरे से। चाहे खदेरे, चाहे राखे आपन आपन बिटिया, हमसे ना मतलब बा, जब्बे तोहरे सबके समझ में अउबे करे। नहीं मोरी अम्मा, ऐसे ना करा अम्मा। अरे अम्मा, बनाओ खाओ अम्मा, ऐसे ना करा अम्मा, कहाँ जाब अम्मा, तोहार बिटिया पतोह होई अम्मा। अरे अम्मा, सास महतारी समान हुआ थी। अच्छा, तो हमका बुद्धि सिखावत है, सास महतारी समान हुआ थी, और पतोह का हुआ थी? हैं? दुश्मन समान हुआ थी। पतोहियो का जवन बाटे बिटिया की नाय रहे के चाही, जैसे अपने महतारी के मानत रहू, बनवत खवावत सब करत धरत रहू, वैसे ससुररियो में करा करा। ई जवन है दुनिया भर के बहानेबाजी और ड्रामाबाजी ना हियाँ आए के खेला। हियाँ खाते पीते घरे में परी गयो, तो सब जनी जवन है आए के हियाँ नखड़ा पादती है। अरे नाई मोरी अम्मा, हमरे सबके अखिया खुली गई, माफ कर दिया अम्मा, माफ कर दिया अम्मा। फोनवा ना किहू बेटउनन के लगा, नाही ते अम्मा बहुत मरिहैं तहार बेटउए।